काका हमरे सार। ना चटक के खटाई मार देता हमका। हैं? हाँ। एक ससुर गर्मी है इतना यार, बस करो ध्यान गोड़ा बेका। बतावा सारे का आवारा साला सार पता नाहीं कहाँ घूमत बा। ये गोरू बछरू सारे घामे में परा, हाँ बतावा चिल्लात है गाय पानी बिने। आ सार सबेरे से गायब बा, नीच साला। अब हमार गोड़ हाथ ना काम करत बा, नाहीं बताई सारे के बहिन। का बा, कते, कते, कते है? का करे है रे? खेत में मरेगी ना? खेते में करे है सारे, ये गाय भैंस पियासी है, के करे का? उ वो कमो के करे खेतवा वाला। का काम करत रहे, हाँ? कौन गोत रहे, ठीक है, गचे गचे है जी बोला कर। का गचे गचे करते, बतावा ता। ए गाय भैंस चला के आके देखे का? तू ही बैठे बैठे खाली कानून पहले कैसे बोलता? नहीं सारे, तू नचनिया छक्का मंगो सारे जाके नचबे। नाचबा करबे। ए नचबे? नाचब यार, का करबे तू? कैसे नचबे सारे तू? हाँ, नाचब। नचबे सारे, स्टेज पे हाथ मिलाओ तो फाट दे बताया। कौन फाट दे? भाई तू नाचो। नाचब यार। नचनिया सारे बंदे, नचनिया बंदे। हाँ। बड़े सारे, नचवाऊं तो हमारे स्टेज पे। दिमाग नहीं खराब कर, राज नहीं सारे, तू अबकी चला नाचे, तो हम 10 मिनट बीच तो सारे नाच चीज दे बताया। हाँ, एक काम कर बाबू। फाट डाउन सारे। अरे बिलाऊ तू। बिलाऊ भागो। भाग सारे। क्या है नचनिया साला बना बा? ये काम ना देखे के। बतावा। गजब बेइज्जती है। नचनिया सार बना, हम मेहरारू बन के स्टेज खा साड़ी पहन नाचे। नचवाऊ तो का बच्ची है। सारे तो हम इज्जत लुटवाई दे।